बाझिन नाई ते, भाग। आवे गोड़ धरई है। हाँ, हेलो। अरे भइया, का बताई है, हमार तो मुड़िए काट लिहे है। अरे का भा का, आज 10 साल होइ गई है, समझ ल कि 10 साल होइ गई। बताए, बता, हमरे अरोसे परोसे सब मार नात नतरुआ खेलावत बाटे है। अब हम, एक तो ऊ बाझिन बा, ओकरे संगे हमहू बाझिन बनी है। ई बतावा, हम दिन भर घामे छाँई से बैठी रहबै, न त हमें एको लड़किया मिलत खेलावे के, न कुछ मिलत बा। अरे तू का बताई है, हमार तो मुड़ी काट ली है। अइसन करत ना, पहले सवेरे सोई के उठित है, पहले वही बझिनी के मुँह देखे के पड़त है। बाजे, अउ का हौ, आज 10 साल बियाह भय होइ गे बाटे है, ई समझ ले नहीं, एक बतावा, न लड़किया न लड़की हमें कुछ मिलत खेलावे के। और का ई है? तू ई बझिनी से शादी कराए के हमार जिंदगी बर्बाद किहे बैठे हैं। हमार नसीब फूटे, हमरे बेटो के नसीब फूट गया। हम तो ऐसन ऐसन तंग हो जाइत ना कि का बताई है, तोहें काव कही है, काव का कही। ऐसन करा भैया, तू आपन लिया जा यहाँ से, जो कराए है ना, तू लिया जा, हमें बझिनी के जरूरत नाई ने, हम दूसर शादी कर लेबै है। सुनत है ना, हम अन्ना जात है ये, अब हमसे अच्छा गुस्सा जिन देखो ना, रख दे फोन। अब माँ बेटवा आवत है ना, तब हम उसे पूछ ले, तब बताई है, और हम छोड़ जरूर देबै है। काहे हमें लड़किया के जरूरत बाटे है, हमार का होए कुल घर दुआर कोठी महलाई है, और दूसर के बा हमें आशा लगाए बैठी है, अब हम आशा न लगाउब है। कैसे बेटवा आवत है, ओकर पूछ ले बस, हाँ नाई करब हम। चला रखत है फोन। ई सुबेरे सुबेरे अम्मा कनी कहाँ चली गईन, देखातउ नाई है। एक तो पता न केस हमेशा हमसे गुस्सान रहत हिन, ऐसन मुँह बनाए रहत हिन जना केहू बोलबे न करे। पता नहीं अम्मा केथा टेंशन रहत है, हमसे बात नाई करतीन। आज हम पूछब काहे कि हमसे बोलतीन नाई अम्मा। चली देखी कहाँ हईं। आज अम्मा से हम माफी मांग लेब, लागत कौनो गलती भय बा का, काहे हमसे नाई बोलती हो? अम्मा या सोई हैं? हट, बाझिन नाई के, हट। आवे गोड़ धरई है, ये तो एक लड़किया बच्चे नाई है, दूसरे हमारा आइन गोड़ छुअई है। मोरो दिन सब रहे खराब कई थे। आखिर अम्मा हमार का गलती, काहे तू हमें डांटे तू? का गलती होला को? हटा, जा, जा यहाँ से। जा निकल, भाग हमरे घरे से। अम्मा का हमसे गलती होइ गई, अब हमें माफ कर दे। ना, ना, हमें छोड़ दे, बाझिन नाई के। आए ना माफ कराओ, जा यहाँ निकल हमरे घर में से। जो आजू से, जो उठ, उठा ली से, जो भाग, जो यहाँ से, आजू तो हट, भाग, तो लक्षणी नाई थी यहाँ से। होई के दिन, सवेरे उठ, माँ मुँह, आप मुँह देखा के चली आवत है यहाँ से, बाझिन नाई के। भाग यहाँ से। बाझिन के मुँह देख रही तो हमारा दिन खराब हो जाता सब नाई। का माई? का? ये का बैठे हो? का करी है? बैठे हम घर रही तो वो भी आई थे। वही चल तू खेतवा में चल तू कहन तब। का खेतवा में जाई? हम खेतवा में। वही बझिनी के मुँह देखा देखा ना पागल हो जाई थे। का भाई? का भाई? तू जाई जनता का? आज 10 साल बियाह भय होई गे, बाझिन परी बैठे ही है। हमार तो मन कहतो का छोड़ दे। पागल भव, जौन भगवान लीला है, कुल वैसे होत, बताओ तू जौन है, का नहीं कैसन बाटे का दुनिया बहुत नहीं से है। जा लेके चाटा तो नहीं किए, हम घरे न जावे आज से। चला आओ घरे बैठे खा पिए। नहीं जा, हमने जब बजने मुँह देखे, जा तू। बोलते बोलत हम एकदम से। एक ही लड़के के नाते सब हमका बाझिन पूरा घरे पर सब कहत है। हमरे काहे के एक लड़के भगवान नाई दिए तू। एक लड़के खातिर हमें सब बाझिन कहत है। का हो? केस रोवत हो? हाँ, केस रोवत हो? पागल है का? हम घामे घामे काम की कहते, तुम्हें खुशी आए चाहे तुम्हें। हम सवेरे गए, माई गोड़ धरी, हमके लाते से मारी, के दिन भाग बाझिन। एक लड़के के नाते कुल ऐसन होता। चलो, लाते से ना बने, आशीर्वाद दीन है। हमरे लड़का होत न, हमें केउ न मारे, सास ननद सब लाते से मारे तो थे। सुना, आज अगर लाते मारे हैं ना, तो आशीर्वाद दे हैं, आज तोहार भगवान सुन लेंगे। एक काम तू ही करा। हमका एक लड़के चाहे, सब हमका हाँ, एक काम तू ही करा, एक काम। तोहार माई भाई सब हमका बाझिन कहत, एक लड़के के नाते खाली। अरे सुना पहले, कि हमरे घरे ना आए, जेकरे घरे हो तो सब माई बहन कहते, हमें जब तकलीफ ना बा, का कर तू तकलीफ बताऊ तब। हमका केहू के सामने से कहीं भाग बाझिन कहत, तो अगर मुँह देखी तो हमार पूरा दिन खराब होत। संतोष करे, जब भगवान तोहरे संगे ऐसन के। हाँ, ये सुनो, सुनो, एक बात कही सुनबू? हाँ। हमें केउ बताए बाटे, तू अब्बे जा उठा नहा धोवा, आज से डेली सूर्य भगवान जौन जल दे, आज के बाद तोहरे नवे महीने में लड़किया हो जाई। भगवान करे तोहार बात सही होए, हमार बाझिन नाम छूट जाए, हम जाबे। जब माई लतवा मारे ना, उस आशीर्वाद दे से, तबे यार तोसी बात बोल पाए। हमका लाते से मारी, बहुत तकलीफ ना, ना, तू उठा। सुना, उठा, तू जा घरे में, अपन नहाए धोए काम करा, हम जखनी माई से मिली थे। तू जा, आवाज 9 महीने भगवान सुन ले, हम जानते हैं, सुन ले। हाँ, जा घर में तू। सब हमका बाझिन कहत है। ये सूर्य नारायण बाबा महाराज, जैसे हमार पति बताएन कि तू जल द, सूर्य नारायण बाबा तोहें बेटवा देई, आज से हम तोहार पूजा पाठ चालू करब। अब्बे चलते ही ना, अब हम जल छोड़ब। हमरे लड़किया हो जाए, मैं बाझिन नाम छूट जाए, सब हमका बाझिन बाझिन कहत हैं। जाते ही नहावे। हे सूर्य नारायण बाबा, सुनत रहा, हमार सपना पूरा किहा। आज कनी काहे ना गोड़वा बन्ने पिरात, आगे ना जाए दे तो पेटवा बहुत पिराता। माई हमारे बूढ़ो चली गइन खेते में, ओनहु नाई हन, केसी कही। बहुत पिरात, बर्तनवा माज लेई हम। डोली नाई पावती, बहुत पेटवा पिरात महाराज। ई काहे पेटवा बहुत पिरात बा। माज लेई हम बर्तन। अरे राम रे, काहे पिरात? आ, माई। का भवा? अरे, चलो, उठ, उठ, उठ। माई, का बा? उठ, उठ, उठ। उठ, उठ, का भा? माई। अरे भैया, भैया कहाँ बाटे? आ भैया। माई। चला, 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 चला घरे में। अरे। माई। अरे का माई? अरे भैया। अरे का माई? अरे भैया, देखा था। अरे घर, घर, घर। हम एम्बुलेंस बुलाओ थे, एम्बुलेंस बुलाओ थे। हाँ, हाँ, बुलाओ। सुनत रहे राजा ननद की अवाई। ननद की अवाई सुन के जिया घबराई। ननद की अवाई।